सुन, जैसे अपनी बोकरी भूजे बा, साला वैसे आज एका पका खाब बस खा। बस बेटवा के भूज जावा। भूज जावा बेटवा। बाबू। भूज जावा का? ए भाई, राय दा भाई, मैं नवा नवा बियाह भाई यार। नवा भाई के, हमारे लोग पुरान भाई का, हमारे बोकरी के। आप देख ले, उनके माई आई गई है, आप देख ले बेटवा हम। आइयो। आप देख ले, माई। देख ले। ये है था आल्हा, मकरंदी है इसका नाम, नूरदीन का खून देख के। तू जान ले। पानी दाना भर दे दे, बुढ़ौना के तो नाई पता बा, चाट चाट चौवा रख ले बा। पैसा दे दे, हमें चाट खाए का है। आई का कहा था बेटवा? पैसा दे दे, पैसा, चाट खाए का हमें। हमरे जमाना में पैसा वैसा ना, न तू लिहाड़ा निकरा यार, अच्छे कमाई लेता तबे तो दी तोका धमसा फारू। अबे हमारे कमाओ उम्र वाली है ना, और हमें देती है ना, हम वही लोटा बहिन। पैसा वैसा ना है ना, तै लोट ये चाहे ही मरी जाता है। अरे हमें पैसो देती है ना तू बहिन कहीं। एक कीचड़वा में लोटा फिर 4 दिन धोबू तब न धुराए। जा तै चौवा गोड़ डावे हम। चौवा वो हम ना, हमें चाट देवाओ बस, हम ना जाने। देवाओ ठीक ना है। देवा जल्दी से दिन चाट ना है, हमें जान ला भाई लोटा अब। काहे जियरा नोच ले यहाँ? काहे नोच ले यहाँ? नोचत ना है, हमें चाट देवाई दे बस, हम फिर पैसा ना है ना। ए बुढ़ऊ, सुन लेते रच के, ठन्नी चौना दई देते रच के। एक जब ये दाग देते। हाँ, दाग है, चाहे जिससे हमें पैसा दे, बस हम ना जाने। लिहाड़ा चाहे जेकरे घरे में पैदा हो जाए तो चूरत हमरे मुड़वई पे। कमाए लागब तो तोहिन त देबे, शांति से 10 रुपया दे, चाट खाए ली। ना बुढ़ऊ, ना। पैदा करे आना बहुत पाले पोसे रहे हैं इनका धमसा फारू का। चले जाया हमरे सामने से, ये जान ल्या, आँखी से धुआं निकलत बा तोहका देख के हम आए। हम चला जाब ना, कहूँ चोरा ओरा खाबे। जाते चल, कोई डा भगवती का मर। चोरा ओरा खाए लेब जा, कहूँ चोरा ओरा चलते। अब भैया, कतने के देत हा चटवा ई? चटवा ई 100 रुपया दोनिया आई, 50 रुपया दोनिया। हमें ई वाली दोनिया वाली चाही। करे तै ताकत रहा दे टुकुर टुकुर। अउ ताकत ना रहे, तै लौट जात रहे इसे। कतने के दे भैया? ई 100 में है, ई 50 रुपया दोनिया। जाते फुकौनू, सोचे तनी देवा ये ठंडी चवन्नी मिल जाते 100 रुपया का हुआ। ई रुपया उपया हम देखे नाई ना। एक बात बताई दी, जात हवा जा, नाई ती डिब्बा उब्बा तहा उठाए फेंक देब, हम जाने रहा। तू ही सब लिहाड़ आए कि हमरे बेटवन के जीभ दागे ताई कहे आ, नाई त हमारे लड़के कबो ये छठियात नाई रहा रुपया बिना। हाँ। ये धंधा आते का करे? हमें देवावत यही ना है। बा नाई रे पैसा। तो ठीक है, अगर हम कहूँ चुराई खाई, हमें ना कहूँ जात है। जा मर ताई, चोरी करे का आदत ये भगवती गढ़, न कमाए न धमाए के मारा ता भोजी डारा ता। हाँ। हट, हट, हट खा ले, हट। खाए नाई पावत यह एका, भागत यह। अब बहिन, डंडवा मुहना में डाल दे तोहरे बहिन, तो जान लिहू। चल, चल खा। चल ले आ ना, गड़िया तहा सबके भर के बात है, भर के बात। चल खा, खा जल्दी, खा, चल, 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 हट, चल। अब बहन, लई चल के बांधिन देब ना, भिया भिया करबू ही। जबले तोरे सबके खोल ना दी, सौते दुधवार करे रहा तू। चल, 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 चल। ये जान ल्या, अगर ना चरबू ना, नया साल आए बा, इहिन बेच देब ना, जाए चुरिन लेबू फिर। चुरे खा लिए तो और समझ में आइए। तो तू ना खाए पावतिया, हाँ? तू ना खाए पावतिया तो का खवावे पड़े? ले खा। हाँ, सबका जितना माया करी था, खा ले। न खाबे, न खाबे। खा, खा, खा जल्दी, खा जल्दी। खा, वो देख, तोहरे सबके चक्कर में हमहू गिर गया आई। चलो, मुझे का ना खाई बा। तो ऐसे बांधन देब हम ना, तबे सही है। चल, अब बांध दी तोहरे सबका। चल, बांध दी तोहरे को। चलो। तोहरे सबके चर्बी चढ़ गए बा। मुहना में डंडवा में डाल दे बहिन। एका जान लिहू। तोहरे सबके कुछ ना कहब। इतनी चर्बी चढ़ गए बा ना। अब बांध देब ना। ले, अभी दोनों जने बांध देब भाई। चाहे खाऊ, अब चाहे पड़ी रहू। तोहार सबके होई के। तहार सबके देख ले, जितने तहार सबके सेवा पाती करत रही ना, उतने तू सब। चल, तोसी कहे ना, सही चल लिहू, नाही तो बहिन, ठिकाए ना, तेरा जान लिहू बहिन, पड़ी रहा ही। आज 3 दिन होइ गए, तोसी कहे रहे, एका ओका छील जाऊ, तोहे फुर्सत नाहीं लागत बा। छीलत तो बाटे। का छीलत यह? देखा ना का? अबे दू ठी छील देबू, जाके बैठ लेत बू घरे में। का करी? तू तो का? नहीं करवा सकता, करवा दी। अच्छा, ई बताओ दुल्हनिया। हाँ, बतावा। ऊ आए कि ना बेटौना बहिन? अबे नहीं आई बाटन। कब तो कहे रहा ना आवे के, कहाँ पहुँचे बा? आ जाते, पहुँच गया, लेकिन अबे आए नहीं। बस, बस, बस दुल्हन, तोहार ये आदत खराब ही है, तोहार ये आदत खराब ही है। तू फोन करके पूछ ना सकतू लड़कियन कहाँ पहुँचे बा, कहाँ ना है। हम फोन कबे लगाए? चला। चल बाबू। आ गया लाला। और बाबू। अरे बच्चा हमार खुश रहा भैया। ओ भैया, आओ भले भैया, रहा, हाँ? हाँ, एकदम भले। हम बहुत याद तोहार आवत रही तो हम कहे चला चली। एक तो फोनवा तू नहीं लगाउता, पता नहीं कहाँ रहत है। बस बस भैया, बस, ई दुल्हन गलती है। ई घरे में बेडे बैठ बतियाई ले, हमका एक दाना पूछे बाबा बतियाई दी। बहुत ज्यादा सफलाई न दे, ठीक है? अच्छा बाबू, चला लड़ा जिन यार, इतना दिन बाद कमाई के आए बाटे भाई, गड्डी गड्डी ले, ए बाबू भाई, तमाई दे भाई। अरे बस, चौचा, बस, बस बेटवा, बस। चला बाबू, चला तू, चला, चला। बेटवा, हाँ बाबू। ई जान ला, ई खपरक बा ना? हाँ। ई पट्टीदार हमका सुनाई देत बाटे कि या बाटी। अरे यार बाबू, हेरा पट्टीदार सुनाई देत बा, तहार घर कपड़ा ऐसे बना बाटे। एका जान ले बेटवा, एका आलीशान बंगला बनवा बाबू, अब की जान ला, इतना कमाई के आए बाटे कि पूरा एक हम, ए पे पूरा हम पतरा लगवाए, जब कपड़ा हटवाए के पूरा पतरा लगवाओ, जान लिया बाबू, ये से ज्यादा कुछ काम ना। बस बेटवा, एका पूरा गिराए दे अब की बरसात में। चला बाबू, आ चल जा, चला। हाँ। घरा में पहले तुरंत गिराई का? ए दुल्हन, बेटवा पानी लावा माँ, बेटवा कहाँ गया? अरे बाबू, इधर ही है। अरे वो कहाँ गया, चलता है। बैठा, बैठा, बैठा। हाँ, आवा, बैठा। बैठा। ए दुल्हन, पानी लावा। आओ बेटवा। और बाबू, सब ठीक है, बात है। और कहाँ बहुत याद आवत रही, लेकिन कब बाबू, एका तू का भा बेटवा में? मेरा उसने पता है, मैं 1.5 लाख रुपया बाटा है। अरे, एका रखा तू अपने लगे। एका बेटवा टेंशन ना लिया, ये करत हमारा दाढ़ी मोछ पाक गा। बस टेंशन ना ले। तो ये पानी लाओ। ऐसा है बाबू। हाँ। पानी उनी पिए के रहा जब, इतना दिन बाद आए, यही आज नया साल हुआ, हमार दोस्त लोग बड़ा फोन लगाते रहे, बाबू जाई हम मुलाकात कर लिए, वही संझा की आई तो पानी दाना पी थी आराम से। देखा बेटवा, एक बात सुन ले। हाँ। बाप बाप होत है, कमाए के आए है, चार लिहाड़ा तोका मिली है कि फलनवा आए बा कमाए के, ओका चला पैसा खर्चा करावा जाए। बाबू, ई जान ला, हम 1 रुपया लेके नहीं जात है, पूरा जितना गड्डी बा, तोहका बैग सुधा पकड़ाए दिए बाटे। बस बेटवा, बस, बस, वही। हम जान ला, एकदम जेबा खाली है, जात है बाबू, ताई हाथ गोड़ मिलाओ, ओकरे बाद चला आओ बाबू, देखत क्या कितना ठंडी पड़ है। गाँव में आया है। हाँ बाबू। नए साल पे, क्यों बहन बिटिया के लक्षण ना का जान ले बेटवा। अरे बाबू, तोबा, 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 ई तो कभो अपने हम जीवन में सोचबे ही नहीं। अरे बाप रे, नरक होइ जाई अगर हम ई सब चीज का मेहरारू हमरे है नहीं, का जो हम दूसरे के लगी। बस बेटवा, हमार सर कभो झुकाया ना का जान ले है, नहीं बाबू। सुन ले है जो कान खोल के। चला ठीक है, तै रहो घरे में, हम जात बाटे तक आवत है गाँव से घूम के, ठीक है? एका जान ले बेटवा, एके आदत इतनी गंदी है, ई पानी इतना देश मंगावत, ई लावत नहीं ना। अरे बाबू, जाए दे, देखा उन्होंने थकी मानी है, सुबह देखा था नीम छांट दे रहा हुए, का बेटवा, ई 3 दिन से छाटत यह है, 3 दिन होइ गए। इनका बतावा, एक दिन के काम है उ। ऐसा है बाबू, देखा पतोहू के बुराई नहीं करे हो, दुहे दुई रोटी तुहू के दे, दुई रोटी हमहू के दे, का चाहता बुढ़ाई दाव चार लात पावा सुधर जा, हुए चाहत बाटे। नहीं बेटवा, हम चाहत ना। अच्छा चलो ठीक है बेटवा। हाँ, हम जाते हैं, तू बैठा रहो, ठीक है? दे दे लिहाज साथे ना टहरिया। नहीं बाबू। ठीक है। अरे पतोहुन के, कुकुरन के गुण सहू थोड़ो बा। ए पहिले पतोह रही, कितना सेवा पानी करत रही, बतावा ले। हमका झाड़ू कूचा लगावे पड़ता है, जाए घर दुआर गंदा है, चाहे आगी लागे बरी जाए। भैया, ए बेटवा, तारा। हाँ भाई। अरे भैया, एक बार चश्मो लाई देत्या, ऐसे फरियात नाई ना बेटवा। काऊ बताई, फरियात हो तो आज उनका हम धज्जिया उड़ाए दीत। हाँ बेटवा, बैठे भैया। का बैठी तोहर से कि पता ना है कनिका रामायण चलत रहत है। बतावा भैया, तोर बियाह करे हम सोचे। हाँ बेटवा, फरियाद बा भैया हो। हाँ। बियाह करे सोचे एक जनी जौन आए यहाँ चमटाओ। हाँ। सोचे अच्छे खाना पानी देती, लेकिन दकाऊ मेकअप या मेकअप। का हुआ बेटवा? Putty, putty. अच्छा, हाँ। हाँ, वही लगाए हैं। उहै पुट्टिया बेटवा। हाँ, उहै चुट्टिया, सही कहा तही। उहै लगाए दिना बे ससुआ लइके हइसे, हइसे देखत रहत भाई। ना कहतेन, सिसवा कहतेन। अरे बेटवा, उहै बुढ़ापी में लुड़बुड़ात है जवनिया। जा उनका भेज दे तनी तो। हमके भेजो जे न जाब, हम जात ही। अब हियाँ तोहार से हम बियाह गई। जा भगवती गाड़ू, तू अब महीने चला जाता नी महरू काटू। ए पतोहिया, पतोहिया, अरे सुन लेतू धिया। हाँ, अम्मा। अरे रच के जबनिया निचवई कई के बोला करा, काहे एतना कड़ाका कई के बोलत हू घुइयन? कहाँ कड़ाका बोलत हई? बुढ़ाई रे दुख देर सुनाए लाग है। आई का झटवा खोल के घूमत ही, त ससुरे में बाटे रे तोर माई? ससुरे में बाटे है, कह लेवा करा। माई नहीं तो हमका सिखौबू, काल काल के पैदा हमका सिखौबू तू? हाँ? का हम सिखाउब? जौन तू करत यहाँ ना, सब जानित है हम, हमका तू ना बतावा। अच्छा, तू हमरे आगे पैदा हू तो बताइन दा तू, काउ जानत हू तू? जौन तू करत यहाँ गौना में। अरे काउ करत रहे है? अरे जो सतवा काउ करे गए रहू न्यू ईयर के दिन, आए है, नया साल मनावे गए रही। काउ कहा तू? हैं? अबे देखा, ज्यादा हमसे सना ना, सब जानत या तबो कहत या आए ओए। आई लागत बा इज्जतिये चली गई का? इज्जतिये ना गए, बस जौन करे वो कहत है। आई सुनात बा का, लागत बा तोहका? करे तोर बपवा कनवा उनवा साफ करवाए रहा का? हैं? ये भिलिल भिलिल करू, तोर माई है सिखाए होइहैं, जा घरे घरे घुमंडा मार। हमार माई हमका बहुत कुछ सिखाए, लेकिन तू जैस करत हू वैसे ना सिखाए। एक बात बताई दी पतोहू, आज तो हमार कल्ला पकड़ लू, दोबारा पकड़ लेबू ना भाई के। अरे मोरी माई रे। गलती करे, ओकरा ना बताइए। ए बुढ़ौना, तरवा रे। ये लड़के तोरे मुँह में डावे ला बाबू, भाई ना चली यहाँ रंगबाजी करे। अब का बतउबई करी, जौन जवानी में करे रहे भुलाई नाय पावत ही। अरे बहिनी सथिया दई दे तू रच के, कर बुढ़ऊ ना भगवती ग्यारू धमसा फारू, यहू बुढ़ापी लुलु लुलु करत हा। पतोहिया धकवन बताइस, माँ बेटवा सुन लेत है जान ल्या, एको भद्दरा बचे। आय राम, आवत बिया, कुछ कहे बात नाय ना चलत ही। भैया देख लिया, तू कमाए का आया, तू व्यवस्था नाय करे, हम नाय कमाते तबो व्यवस्था करे। अगले साल तोका ऐसी बम्पर पार्टी देक पड़े। अरे यार, तू हमार भाई है यार। हाँ। एक बात तू हमसे बतावा, हाँ। पूरे गांव में तारा भाई, हाँ। अगर हम आई थी, हाँ। तो अपने बाप से मिले के बाद सबसे पहिले तोहसे मिली, मेहरारुओ से नहीं मिली थी, जान ले भाई। सही है भाई, आपस से दोस्ती टूटे ना चाहिए। हाँ, कब्बो न टूटी यार, बस इहे साथ देत रहे, बस जीवन में न टूटी हमार तो। कब्बो न टूटी। कब्बो न टूटी। आ यही का हम जान माने बाटे, और केहू के नहीं जाने बाटे। निकाला भाई, नहीं, हम चाहत है यार, नए साल के कैसे पार्टी हुई। पार्टी। जान ला। टेंशन न ले, संझक बकरा के व्यवस्था हम करते हैं। तोहरे वजह से हम नए साल पे आए, हमका मालूम है कि हमार भाई रखे वही सब व्यवस्था। वो तो है ये, हम तोरे खातिर जान हाजिर बा, जान। ई जान ला, बकरवा तगड़ा वाला बकरा हाँ, लिया। हाँ। अब केहू और के नेवता ना दिहा, पहिले बता अपने दू जने के रही बस। हाँ, केहू और के नेवता, हम तू सिर्फ रहा चाही बस। हाँ। अब पूरा बोकरा कटी, अब माल, एक बात बताई दी, संझा वाली दारू हमें तरफ से एक खंभा। ठीक है, ठीक है, चला। धरा। नए साल का पार्टी, चीयर्स। अरे यार, मुड़वा उड़वा नचाए देत यार। और लेबे? अरे यार, चखना उखना नहीं लिया या का यार? पाती होती खाए ले यार, चखना उखना पैसा ना आए रहा यार। अच्छा चला ठीक है भाई, कौनो बात नहीं। ये बात तो हम जान तो बात यार, सस्ता फस्ता सब चबाई जाऊ। लेकिन एक बात जान ले भाई। हाँ। शाम के मुर्गा बकरा जौन तोहार विचार का है तौन बनवाया। एक बात बताई दी भाई, बाबू हमरे चाहे जितना हमका कही, लेकिन हमार तोहार मित्रता ना छूटी, ई हमार तोहार साथ देई बस खाली। साथ देई, अगर बाबू से लड़ाई होगी ना, तब वो चुप्पी चुप्पी पिए जाई। भाई। कर यार। अरे। कहाँ बाटे? क्या बात है भाई? आवा। अरे गोड़वा है। आवा जल्दी भाई। अरे गोड़वा है यार। अरे गोड़वा है भाई। कहूँ गोड़वा यार? हथवा या बचला। अच्छा, हम असल मान सोचे यार, ये तो यार, हाँ, दादा भाई। अरे चला यार, चला। आवा। आवा। चला। अरे माँ भाई। अरे रहा दे भाई। अरे यार भाई, इतना रहा दे। अरे बाबा। अरे भाई। हाँ भाई यार, ऐसे करबे तू? अरे भाई, असल में बात ये है ना, हाँ। ओरिजिनल दारू तू पिया दिया यार। ओरिजिनल ब्रांड पिया चाहिए अपने साथ। वो गंधौरी फंधौरी कहाँ है? मेन मेरे द्वारा हाथ हमका नहीं नजर आ जाती, नहीं जानना। तो धोखा हम अपने सलाद को बैठा लिया है। चला, चला, तो को आपकी हम लिया। अच्छा, हमको बैठा हुआ है? हाँ। अच्छा, रुका, रुक जा। ई जान ला, भैया, लेकिन हमरे बाबू से न बताया नहीं। हाँ, हाँ। हमरे बाबू से माटी। अरे, ना बताओ, कहू ना बताओ। अरे भाई, उठावा भैया। यार। चल यार, ये तो बार बार गिरा देना भाई। यार, परसों यार खराब हो जाती है। ऐसा अगली दाईं ना, हाँ। अगली दाईं भाई हम तो पसिया ना मारे। हाँ। ये इंग्लिश ना पिया भाई यार। केहू देखात नाहीं न, यही बुढ़वा के बकरी। अरे, ई तेहकत रुक तेहू का, अब की तेहार बारी, अब की नया साल आवे दे। कहू देख बुढ़वा देखात नाहीं न, ढेर बोलत है। यही बकरी, यही बेटवा के मार खाओ। चल तो तेर आज पार्टी होई। यानी इसे बांधे बा सार, इतना भयानक बांधे बा। आओ चल। अरे सरवा, ई तो दादा बकरिया चोरी करत बा हो। चला इनका हम चिन्हत हई, नया साल के प्लान बनावत है ना। चल तो हम दादा के बताउबे तुरंते आज। चला। साला बुढ़वा हरामी, गरियावत रहत जब देखा तब। चली पियाए दी पनिया बकरियन का, पियासी होइ गए होइहैं ये, नहीं करर करर करत रहत ही। अरे बकरिया कहाँ गई हमार? कहाँ गई बकरिया? बकरिया रे, हे बकरिया, तू रात ना गई, पता ना है, बड़ी नारद यहाँ, इनके हम बेचिन देब, कौनो गहकी आई जाए, देखातिन ना है ना कहाँ गई इन्ने। जा जहाँ होबू ना, दिन में चाहे जहाँ रहबू तोरे साहब, अउबू खूटे सब जनी। क्या दादा? क्या भैया? का हेरत आते बुढ़ाई दाई? अरे भैया, यहीं बकरी बांधे रहे, छिनरिन कानी कहाँ भाग जाती, बताओ, इनके पानी देखावे गए रहे। सब पानी ना देखावा तू। का भा बेटवा? अब देखावे ला है ना तू। बताओ बे तो। का बकरिया चोरी होई है? के लिहिस बेटवा? मोनी दादी के बेटवा तारा। मोनी दादी के बेटवा तारा ले हैं, हाँ? हाँ। बस बेटवा, बस। ई जान ले बेटवा। हाँ। अगर वो चुराए होइहैं, हाँ। मोनी दादी का, हाँ। उनके बेटवा मोनी दादी के नहीं यार, मोनी दादी के बेटौना तारा बकरी चुराया है। तारा चोरी करे हैं, हाँ। हाँ। जान ले बेटवा, मिल गया उनका, लख लख मारब हम, हाँ, ठीक। उनके मुँहे में। हाँ। और मोनी दादी के ना, हाँ। देख लेब हम। हाँ। अगर उनके बेटवा चोरी करे है, हाँ। सही सही अपने आँखी देखे हो बे। अरे हम अपने आँखी देख के झूठ कुछ नहीं बोलते। ई जान ले बेटवा, जैसे हम बकरी चोरी करे है ना, हाँ। अगर मोनी दादी के हालत ना गंभीर कइ दी, हाँ। तो जान ले एक लैट्रिन से मोछ बनवाइ दी हम आपन। अरे हम वो बनाइ ली। हाँ, नाहीं बेटवा, बस ठीक है, बताइ दे है ना। हाँ। अब मोनी दादी के देख ले, मारब बवाल मचाइ दे। ठीक है दादा, हमका आठ फुट बुढ़ऊ ना समझिए बेटवा। हाँ, जैसे माँ बकरी चुराए होइहैं अगर ना नए साल पे, ई जान ला मार के खाइ जाब उनका कच्चे हम। भला बतावा ले। इहे जान ले सरवा, अगर वो मिल गए ना, खैचड़ा जौन है, उनका ही लाठी में ना भूंस दिन बताइए वही हम का चीज है। का बाबू? का बेटवा, कहाँ रहा तू? अरे, केस के इतना तेज टहरत बाटा? का भा, कोनो बात यह है का? अरे यार बेटवा, हाँ। आपन दोनों बकरिया रही ना। हाँ, हाँ, रही तो। मोनी दादी एक जनी बाटी। अरे हाँ, हाँ, उनके हाँ, बेटवा हाँ। तारा बा। अच्छा, का, ऊ तरवा? हाँ, राधे श्याम बेटौना बताइस है। हाँ, हाँ। काका हो, तहा बकरी हो खोल के लइ चला गवा, नए साल के पार्टी करे बा। अरे सब अगर बाबू ऐसा करे होई तो बाबू ठीक होबो न करी, उनका बताइ दिया करे। बेटवा, अगर वो बकरी लइ गए होइहैं, उनका ससुर के जान ले, एक तरफ तू पकड़े लाठी, एक तरफ हम। बाबू, ई जान ले, उनका भूज जाओ बेटवा हम। इहिम बान्हा बाबू, ये जान ले, एक गोड़, एक मुंह, इनका बस बेटवा, बस। दिखाई दे भाई। हम उनका देख लेब, उनके महतारियों को नहु बेटवा। चला। काम कर बाबू, तू एक हेरा, हम एक जाते। नहीं बेटवा। हाँ। चला पहले उनका हेरी पहले। हाँ, तो तू एक जा, हम एक जाते हेरा रहे। जान ले बेटवा, उनका हम जान ले बारी डाव हुआ, मान दूनो अरे पकड़ी। बाबू, गिर जाबा चल तू। ले। तू एक जा हेरा, हम एक हेते भाई, यही कह भाई, यही कह। साले वो दिखाई के बस बेटवा को जान ले। एक जा, एक चला। क्या जी? चला। और ये? हाँ। बस बेटवा, अगर वो मिल जाएंगे ना, उनका घर फूंक दे बेटवा हम। हाँ बाबू, हेर के आज हाँ। बताई थी उनका। हाँ। आवा। या बेटवा। ए, ए, ए। पकड़ा सारे, पकड़ा। एक हियर या बाबू। बेटवा का मार दो तुम। ए, रहा। ना, पहले बता, रुक जा बेटवा, रुक जा बेटवा। बाबू। बेटवा रुक जा, बेटवा रुक जा। एक उतार सारे। साले माँ बकरी ए, ए, चोरी करे। बाबू, एक मुंह बांधा पहले। माँ बकरी जो, रुक जा बेटवा। मुंह ना बांधा पहले साले, पूछा ऐसे। हमार बकरी कहाँ चोरी करे थे? कहाँ हम बकरी चोरी करे है? साले ने के राधे श्याम के बेटा ना पता है चोरी करे वो है। झूठ बोलता है यार। नए साल में चूरे खाए यहाँ तू। अरे दादा यार, झूठ बोलता है यार। साले ए! मारेगा। मार, गिरा के मारे के, एक मुंह बांधा। अरे। मुंह बांधा के बेटा। बाबू, जौन कहे आप भूला जिन बाबू, हाँ, बताई के एक भूजा बेटवा। लाठी हमका द्या। हाँ। उतार सारे कपड़ा। मार। उतार कपड़ा सारे उतार। कपड़ा बस जैसे माँ पकड़ी भूजे बस आला ना, वैसे बेटवा एका भूजे के बा। उतार सारे कपड़ा। माँ पकड़ी ना। 30 साल से बेटवा हम पाले रहे। उतारा। 30 साल से पाले रहे। एक बेटवा अलग से मार। मार। मार बेटवा तो। मार साले का। मार बेटवा का। एक निहारा का। निहारा साला। गिरा सारे, चल, गिरा। गिरा, यार, गिरा। गिरा सारे। ला, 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 लाठी ला, लाठी ला। ए यार, हे, का करता है? बांध, बांध, बांध। जा बांध, बांध बेटवा, बांध। अरे यार, बांध बेटवा। बांध लिहारा साले गाँव पैदा होइ गया। जैसे बेटवा वैसे महतारी। महतारी जानत रहे बेटवा हम अच्छे ढंग से। रुक जा बाबू, रुक जा यार। बांध, बांध बेटवा। एका भूजा बेटवा, जैसे हमारे बकरी भूजे बा। भूजा। हमार बियाह बा यार। ते कान धरा, कान धरा ते। तेरा मुंह में लख लख मारब। रुक जा बाबू, आफत ना करा। अरे, रुका, रुका, रुका। बांध बेटवा, बांध। साला इतना हरामी। बाबू, ऐसे लाठी पकड़। मुँहे लख लख मारे पकड़े। यार, हड्डी। राय दे भैया, बांध भैया। अरे। साला लिहाड़ा है। बाबू, छोट पावत बा। बांध बेटा, बांध के बताई साले का। राय दे यार। सर, कटिया दे, लख लख मार, पहन, बाबू। मुँहे लख लख मार, उठा साले का। उठा, भूसा चला। उठा, उठा साले, भगवा। हाँ, पकड़ी तो। बैठ जा, बैठ जा साले का। एकलौता लड़का है अपने घरे का यार। हाँ। बस, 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 मारा बाबू, माचिस मारा। मार। मारा माचिस। ए यार, पैंट बहुत पहन। और बकरी खा जा। मारा बाबू, माचिस मार। बड़ करता है यार, आज नया साल है यार। अरे यार। चुप रहो, चुप, वो भूजब साले। अरे बाबू, खुल के भाग रुक जा, यार, रुक जा। एक साथ भूजब, रुका, हमार बकरी भूजे बा। यार, हमार पैंट बहुत महंगा, उतार दे यार। डाले नहीं के, बकरी खाबे हमार। रुक जा बेटवा, बकरी, अरे बाप। रुक जा बेटवा। 30,000 का बहुत बकरी सही। बाबू। बहुत सही बेटवा, अभी दुश्मनी में बहुत तगड़ा कइ लेबे बेटवा। बस बेटवा, बस बेटवा। भूजा बेटवा का। भूजा। भूजा का। भूजा, भूजा। भूजा का बेटवा का। जैसे पता। ए, अरे, भूजा बेटवा। ए, भाई, ऐसा ना करा यार। भाई। बस भाई। ए, माई। बस बेटवा, बस। बस। भाई, इधर कैसे कपड़ा यार, मार। बस, हाँ, बेटवा। अरे भाई, भूजा। हाँ। अरे हमार बात सुन, जैसे अपन ही बकरी भूजे बा, साला वैसे आज एका पका खाब बस खा। बस बेटवा, भूजा बा। भूजा बा बेटवा। भूजा बा का? ए भाई, राय दे भाई, मैं नवा नवा बियाह भाई यार। नवा भाई के, हमार लोग पुरान भाई का, हमरे बकरी के आज देख ले, इनके माई आई गई है, आज देख ले बेटवा हम। माई हो। आज देख ले, ए माई। देख ले। माई बुला ले। ए बूढ़ा, ए बूढ़ा, तू जान लू। ए, ए। आ, चल। चला जा यार, चला जा यार। ये है योद्धा आल्हा पक्ष का मकरंदी है इसका नाम। ए बूढ़ा! इनका खून देख के खड़े हो गए रोम तमाम। बूढ़ा! चल पड़ा योद्धा रणभूमि में शत्रु का करने काम तमाम। बाबू, बाबू, मार दे। ए, बाबू, मार दे। बूढ़ा! ये मैं भूजत रहा। ए बेटा। मार बेटा, मार। बाबू, भाग, भाग, भाग। ए बुआ, चलो बुआ। ए बेटा, भाग बेटा। भैया, टंगिया पकड़। टंगिया पकड़। बाबू, हाँ, हम बार, मैं, हम बार। आराम से पकड़, पकड़, पकड़। ठीक भैया, घेर्रा, घेर्रा। बेटवा, कौन गलती रही, हाँ? बूढ़ा, पहले तू सुन लियो। हाँ, बताओ। तहा बेटवा, तहा बेटवा इतनी बड़ी गलती कइ दिहे बा। कौन गलती करे? हमारे बताओ। बूढ़ा, पहले माँ बात सुना तू, ई जान ला। ए बाबू। मुंह चढ़ गया। बेटवा, शांत रह। बेटवा, तो शांत रह। ए बेटवा, तो शांत रह। तो शांत, तो शांत रहो, तो शांत रहो, तो शांत रहो। सुन ले। हाँ, ये तो बताओ। हमार बकरी 15 से पहले जियाए रहे। हाँ। इतना बड़ा, इतना बड़ा पाले पोसे। ई तहा साला लिहाड़ा बेटवा, हमार बकरी नए साल पे गए साला बेच खाए में। एकर बुढ़वा के हम छठियार ना सुना। हम तो खाए, खाए, एनहु के बेटउओ खाए रहा सथवा। ये खाए रहा। ए, एनहु ए, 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 चुप रह। तबे सारे हम कब खाए, बताओ। जब संझवा के बनाए दारुइया पिए के बाद के खाए रहा? करे है बुढ़वा। हाँ, हाँ। ते आया मेरे बेटवा गलती ने रुक जा। जाया। तो खाए ले बे। अरे बाबू, हम नहीं जानते सार, हमका कर तो छोड़, भाग ये से। बाबू। तो सारे नहीं, सारे नहीं खाए। तो सारे खाए। खाए, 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 खाए। अब बूढ़ा तो सुन लिया। हाँ, बता। अब तू सुन ले बूढ़ा, तो हाय, इतनी नियत खोट या पूरा गाँव ना, तोका जानते तू कैसे बूढ़ा बा तू। चला, चला, चला। टांग पकड़ बे। ए, ए, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। ए, बाबू। ए, बाबू। भैया बहिनी जे जे देखत होए, सबका राम राम बा। चीन्हत होबू तो ठीक बा, न चीन्हत होबू तो चीन्ह ल्या। ए गुरु अवधी कॉमेडी से हैं, ए विवेक वर्मा कॉमेडी यूपी 44 से हैं, पहिचान ल्या। और ई बुढ़वा इतना छठियान बा, ई वीडियो में इतना छठियान बा। और ये, और हे एक जने लिहाड़ा बाटे। अब फिर ना मुँह ना पिरवावा हमारे। लिहाड़ा बकरी मार के खाया भैया। बाबू, हमरे बूढ़ा के I love you बोलिन दई। I love you. ई बुढ़ापियो में छठियात बुढ़उना। हाँ, का बहिनी, सही कहत है कि नहीं? भैया, सही कहत है ना? वीडियो अच्छा लाग हो भैया, चैनल का सब्सक्राइब कर लिया भैया। हाँ। लाइक करे भैया, शेयर करा भैया। शेयर जोन होते, शेयर आगे बढ़ाया। हाँ। जरूर कर लिया भैया। सब लोग बोला एक बार लाइक करे के लिए। भैया, सब जने बोल दे। अरे बोल दे जा तू खुइयन। तो भैया, अरे सब लोग एकदम प्यार आशीर्वाद ऐसे बनाए रहा। आपन आपन आशीर्वाद बनाए रहो। बहुत बढ़िया बढ़िया वीडियो सब लोग बनावा जात बाटे। तो ऐसे देखत रहा भैया, आनंद ले। नेक्स्ट वीडियो के लिए आप लोग कमेंट करें। अगर आप लोग का कमेंट, जितना ज्यादा कमेंट है, उतना जल्दी हम लोग नेक्स्ट वीडियो अपलोड करें। लियाड़ा आदमी, राम राम।